पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। नेकी के यार कहूँ जमाना नहीं है। अरे जौन जमाना है वो नेकी के यार नहीं दिखाई पड़ रहा है। हमार एक मित्र हैं, पहले जाने वाले रहें, वही बाद में यहाँ व्यवहार थोड़ा कम होइ गया, दारू वारू पिए लाग, अपन मगन रहे। एक दिन हम जाइत रहन तो देखें रास्ते में यहाँ वह नरिया में यहाँ परे, नरिया में यहाँ दारू पी के गिर गए रहें, परे रहें। तो सोचा हमार मित्र आए पुरान, अब नहीं व्यवहार है, कोई बात नहीं, बेचारा नाली में परा है, ला उठाए, घरे पहुँचाए। तो उनका उठाए नहीं माते, सब चहला लेसा रहा है, अपने लेसि गवा सब। उनका जतन पतन तेने लाद फांद के उनके घर मा पहुँचाएन, हुआँ डारेन बिस्तर पर, दुई बल्टी पानी डारिन गई, साफ भे, परे रहे बेहोश। अब उनकी मेहरुआ कहत का, "बताओ, अतना पियाए देते हो, सबको नाली में गिराए देते हो, यू तुम्हार सबका व्यवहार हुआ है?" अरे कहूँ तनिक पी लेते हैं, तुम्हरे सबके कारण पियत हैं, नहीं हमार आदमी ऐसे नहीं रहा है, तुम्हें सबको बेवड़ा बनाए दे हो। हम कहेन, "वाह भैया वाह, ये तो नेकी म जमाने नहीं।" एक तो नाली तो उठा के लाएन, चले आएन भैया। थोड़ी देर बाद उनकी मेहरुआ फोन किहिस, कहिस, "तुम कितना उनका लेके आए हो, बताओ, कितनी लापरवाही तुम करते हो, हैं? दारू पियावत हो, बताओ, उनका चप्पल कहूँ गली में गिर गवा और तुमका ध्यान नहीं रखत रहक चाहे कि इनका हम लेहे जा रहे हैं, चप्पल हाथ में पकड़ ले, अब वही चप्पल ढूंढ के लेके आओ, जहाँ परे हों।" वही चप्पल वह नरिया में घुस गए हुई हैं, जहाँ गिरे रहें। बताओ, हम एक तो उनका उठाए का आफत मोल लिहा, अब हम चप्पल ढूंढे जाए। तो भैया, नेकी म जमाना नहीं है। जौन तुम काम करिहो, बन गया तो वाह वाह, और नहीं तो तुम्हरे ऊपर आरोप आई भैया। बाकी पहचान तो गए हुए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।